100 मा 90 मेहररुअन का फेसबुक उनका मनसेधू चलावत हैं। का जरूरत पड़ी है तोहें बार बार उंगली करे के, हाँ? पाई गवा खाए भरे कहिया। अब चाहे तोहरे अंदर सुधार आइ जाए, जबानी कहा तो तोहरे समझ में अउते नाहीं रहा। एक बात और तो है, जैसे 50 साल पहुँच गयो, अब बार बार उज्जर होइ गई है, करिया न कराओ तो एकदम उज्जर बाय। तब अब का तुहें लौंडई सूझी है? जैसे नवा लड़के 20 साल, 18 साल, वनका कुल का मौका दियो कि उमिरिया भर तुही रंगबाजी करबो। हैं? बताओ हम यका, जब रंगबाजी यह उमिर में करबो तब यह कुल होबे करी। उ तो कहा जिंदा छोड़ दिहिन तुहें, ना यह कुल मामला में तो भैया काम 35 होइ जात है तत्काल है। अरे पूछो न चिरौंजी भैया, घरा बलाए के कुल वह मेर मारिन है, अड़िया पकड़ मिरोर देहिस, एकदम हमार होश उड़ गए तुरंत। मर्दा कम मारिस, मेहररुआ मोट के रही, धाय हूँचा, धाय हूँचा मार के मने आन्हर कइ देस हमें 10 मिनटवा भैया, हमरे होश नाहीं रहा भैया, पता नाहीं कवन चीज उठाए के मार देस यही कपरवा पर, यहाँ सन्न से तुरंत अँखिया क अगवा जुगनी बरे लाग हमरे। हे भैया, थोड़ा देर यहीं बैठ रही, हमरे घरा न कहो, नाहीं घरा पहुँचे के बाद मेहररुआ हमें और मारी। गलती होइ गई भैया हमसे, फेसबुक से हमें बहुत बड़ा धोखा मिला। अब उमिर में मोबाइल नाहीं चलाइब हम, छोटका नहीं, बटनिया वाली मोबाइल ले ले, लेकिन हमरे घरा न कहो भैया। ना, ना, हम तोहरे घरा दुआरवा कुछ नाहीं कहे जाइत है। हमरे एक चीज समझ में नाहीं आवत, जैसे बियाह गवन होइ गए, लड़के बच्चे होइ गए, उमिर पहुँच गए 50 के करीब में, बुढ़ापा चालू होइ गए, तो अब का गाँड़ जर रहे हो तू फेसबुक पर, हाँ? हाँ? जैसे बियाह गवन ना भय हुए, तब फोटो फाटा डारो आपन, तभी रहा कि अपने जुगाड़ में लाग हो। जब कुल होइ गए, अब वह एक चीज बचा है कि मर जाओ शांतिपूर्वक, घाटे पहुँच जाओ, तब अब कवन तुहें उम्मीद बा भैया? हाँ? ई का तुहें सूझा है कि गयो दाढ़ी बनवायो, क्रीम पाउडर भुसनु लगाए, फोटो खिंचा के फेसबुक पर डाल दियो? ई कौनो तरीका हुए? अब ई कुल यह उमिर में करबो तो मार खाए तैयार रहो। अब चिरौंजी भैया, उमिरिया चाहे जतना होइ जाए, मना थोड़ा कुछ बुढ़ाबे आवत है। जैसे नीक चीज देखबो तब मना महिया थोड़ बहुत कुलबुलात है। उहै जान के मैसेज वैसेज कइ दियत रहन उम्मीद महिया। हम का जानी कि के का चलावत है, कहाँ से चलावत है। बलाइस रहा हमें, नंबर देस रहा अपन व्हाट्सएप के, वही गफलत में हम आइ गएन, बाझ गएन, बहुत अड़बंगे भैया। अब तनिका जलील न करते तो बहुत नीक रहा, हम यहीं बैठ रहा जब शांति से। ना, ना, जलील खलील हम कुछ नाहीं करित भैया जुम्मन। जैसे तुहें हम समझाए रहन एक दाईं दू दाईं कि भैया हो, मेहररुअन का फेसबुक वनकै आदमी चलावत हैं, सब वही वकर देख रेख करत हैं, मैसेज, लाइक, कमेंट सब वही गनत हैं। त तुहें एका कुल समझ जात रहा वही लागे। नाहीं समझव त पाई गयो खाए भरे के, वह कुल तो जवन मारिन तवन मरबै किहिन, और जब घरा तोहरे थाह लाग गए तो मेहररुआ तुहें बाँध के मारी, बक्सी नाहीं बिल्कुल। ठीक बा, बैठ रहो, हमें लोग चलित है, लेकिन भाई बच के रहब, यह इतना कहब है। ई हियाँ का करत हो? गेहूँ पिसावे कह के निकला रहे हो घरा से, तो हियाँ का बैठा हो तू? अरे बुधना, पूछो ना, वह एक्सीडेंट होइ गए रहा, साइकिलिया वाइकिलिया सब चूनी होइ गए, गेहूँ वहूँ सब छितराइ गए, चटाइ गए ना बहुत फाजिल, यही नाते यहीं बैठा, चल नाहीं पाई तो बहुत पिरात है देहिया भर। ना, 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 एक्सीडेंट भय हुआ तो सड़की खबर गाँव में आवत, हमको दूसर सुनन है। चलो यहाँ से घरे तू, घरे चलो तो हर पहले हम इलाज करी नीक का, ओकरे बाद तब पूछब कहाँ का भय है। चलो यहाँ से। अरे नाहीं बुधना, रहा जो बच्चा, इनका इलाज पहले से खूब होइ गया है, अब और इलाज करम न बाझम, नाहीं तो बहुत बुरा हाल होइ जाई इनका। यह भजन गावे के जगह ही अब कुछ दूसर गावे के शुरू कर देना है ना, तो वही का इन्हें खामियाजा भोगे के पड़ा है, और मतलब भरे के भोग ले हैं। अब तू हाथ उठाए देबो तो ये खटिया लाग जाई है, छोड़ देवन है। हाँ, हाँ, बुधना सही कहत बाटे पलई काका, ये पाइ गए हैं मतलब भरे के। ना, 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 अबहीं पूर नाहीं भा है, अबहीं कुल पसारा पूर नाहीं भा, घरे चले पहिले हम पूर करिए का। अरे महारानी देवी जी, तोहरे पूर करे चक्कर में हम अयोध्या पहुँच जाब। बहुत अड़बंगे अड़बंगे हमरे चोट लाग है, तू पूर ऊर कुछ न करो, बस इतने जानो कुछ गलती किया ना, वकर हम सजा मतलब भरे भोग लेन। हाँ, अब एक बात औरो जाने जाओ जुम्मन यही लगा रे। भैया, मेहरारू का रखवारी आज के जुग में बहुत कठिन काम है। फेसबुक चलि गा है, टेक्नोलॉजी का जुग है, वही मोबाइलिया सारा काम होइ जात है। यही नाते जे पढ़ा लिखा मनई है, ते अपने मेहरारू के सुरक्षा के लिए बहुत सचेत है। यही से सावधानी जैसे हटी, त तोहरे में तुरंत दुर्घटना घट जावा करी। समझो नाहीं समझो? यका बात याद राख्यो हरदम। अब फेसबुक चलाओ, खूब चलाओ, अलेले चलाओ, ओमहन कौनो रोक छेक नाहीं है, चलाओ ही खरती बाय, लेकिन अपने सीमा के अंदर रह के चलाओ। केहू मेहरारू हरारू के ऊपर न तो कौनो कमेंट करो और ना ही ओकरे ऊपर कौनो निगाह डारे के कोशिश करो, नहीं मामला बहुत ज्यादा गड़बड़ाई जाई भैया। तोहार हमरे मेहररुआ से का बाझा है हो? हाँ? का बाझा है तोहार? तू ऐसे का ई मांगत जांचत रहत हो हरदम? हाँ? दोबारा जब तू फेसबुक पर वो एक्का मैसेज कर दियो ना, तो तोहार हाथ तुड़ारब ससुर नहीं के, चरकट, दलिद्दर ससुर नहीं के। सोझे मर्द हुआ, मर्दे से बतुआ, का मेहररुआ से लिबिर लिबिर तू लाग रहत हो? ए सुपुट्टू, औकात में रहो, ठीक है? वह हमें फ्रेंड रिक्वेस्ट भेजे रही, हम उन्हें नाहीं भेजे रहन। जब वह फ्रेंड रिक्वेस्ट भेजिन, तब हम चैटिंग किहन। ओमहन हमार कौन गलती है? बात वही आगे बढ़ाइन है, हम नाहीं आगे बढ़ाइन है, समझो? अब बिना मतलब हमें तो गियर में न लिहो, नाहीं ठीक खाई ना, हम जराइत नाहीं, तो केतनो धनी हुआ। वह हमें फ्रेंड रिक्वेस्ट पहले भेजिन, तब हम ओका एक्सेप्ट किहन, तब हम बतवाइत है। हम का जानी तोहार मेहरारू है, केकर मेहरारू है। रुको, आज तुम्हें हम मनई बनाए तब छोड़ब। अबहीं तू जाने कहाँ। ससुर नहीं कहे, तोहार बियाह गवन नाई भय है, तो तू गाँव भर के मेहररुअन से चैटिंग करबो, मन से चुम्मा मंगिहे ससुर नहीं कहे, फेसबुक पर दलिद्दर सारे नहीं कहे। यका खत्ती हम तोहरे ऊपर करब मुकदमा, और तोहार हम का बताई, हड्डी तुड़ारब मार के ससुर नहीं कहे। करब तुम मेहरारू से चैटिंग ससुर नहीं कहे। आज तोहार हम लीज निकाल लेब मार के, भुलाई जाबो तुम मेहरारू से चैटिंग करब। ससुर नहीं कहे, भिखारी सारे नहीं कहे। आज के बाद भैया, ये हमार गलती नहीं है भैया, गलती नहीं है बाबू, हम तो हेलो हाय के चक्कर में बाझ गए, तो हमें नहीं पता भैया, भैया। बापा वही हम फेसबुक पर हम ही रहन चलावत रहन, जैसे तू चुम्मा मांगे रहा। हम यका बसैतिया नहीं बोलन हा, यसे नहीं बोलन हा कि तुम्हें मिलकर तबे समझावे लायक है। बिना बुआ धोए जाए तुम्हें कैसे छोड़ दे, हम ऐसे कैसे छोड़ब? वहीं अपना कूटब, ओकरे बाद लइके चलब तुम्हें थाने, जब पुलिस के हवाले करब, तुम्हें हम बर्बाद करके तब छोड़ब। हमार मेहरारू पब्लिक प्रॉपर्टी नाहीं हो, जई आवत के वैसे लिबिर लिबिर बतुआए, फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, कहूँ काहे तू बतुआने, वैसे हमें खाली यही जवाब दियो, तोहार इतनी बड़ी हिम्मत हो जाए। अरे, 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 नाही हो सुपुट्टू, छोड़ो यार, छोड़ो, छोड़ो, रहाई दियो, रहाई दियो भैया, अब रहाई दियो, ठंडी के दिन ना मारो इतना, कहूँ मर गिर गए सार तो माछी मार के फांसी, छोड़ो भैया, छोड़ दो, ए। अरे छोड़ दो ना, बनाई का तुहूँ एकदम से तवान हवे लगा रे, छोड़ो का। काहे बौरान है सुपुट्टू, का काहे मारे डारत हो, वैसे मरा आदमी है वो, बिना मतलब के काम करत है यार तू। कौनो मने ब्लाइंड पैर से काम कीन जात है कि जहका पैबो तो एक मारे पीटे लगबो, ई कौन बात होत है? अरे काका, तू जाने ना, ये का सारे बहुत घटिया आदमी है, बहुत नीचे का, हम सारे का सरिष्ठ जानत रहन। यह ससुर एक ठो फेसबुक चला है, वह पहर हमरे मेहरारू से पिछले ये 8-10 रोज से लिबिर लिबिर बतुआत है। ना नाई था है कि हम ही ओका चलाइत है, हम ही ओका बनाए हन। काल ये हद कई दिन वसे कहा तेका हमें अपन मोबाइल नंबर दे दियो, अब चुम्मा दे दियो। मने रतिया में, आई रतिया में नसार का हम कूटित, लेकिन थोड़ा अदब लिहाज केहन कि गाँव में बैराज हंगामा होई तब दुनिया के मनई जनी है, अब बवाल दुनिया भर होई। या नहीं सार का हम मारे न तवन मरबे के न भाई, न थाने अब दिया उनके नाव करब मुकदमा। न सार से हम बियल न बिना लिहन तब कहो काका तू छोड़ा बनाइए न कौनो कर में। अरे नाही सुपुट्टू, जब तू ही बतुआत रहो यार, तब काहे कहीं आखिर बवंडर के हो? छोड़ा फेसबुक वेसबुक के बात हुए, बस कुछ कहे होते तब हम कहित ले जाओ थाने वाने दे दियो है। अब फेसबुक का कवन बात की जाए सुपुट्टू, छोड़ा यार तू तो सरिष्ठ मनई हो, इनका तो ऐसा काम है रहत है, रहा जो ना बवाल करो भैया। नाही काका, छोड़े बरे तो बिल्कुल हइये ना, ये बड़े घटिया हैं, इनके 14-15 गर्लफ्रेंड हैं, वही फेसबुक पर यहाँ ये सबसे बतुआत हैं, हम जानित है इनके सारा खेला, ये नहीं छोड़े लायक नहीं है, इनके चक्कर में हमार बियाह हो सकता होई गवा, बहुत लड़किनियों से इनके चक्कर रहा, जानो छोड़े ना, हम तो नीबर रहन तो ये हमें डरवा धमकाए के बैठा दिन, नहीं कुछ हम बोल पाए, लेकिन ये छोड़े वाला मनई है नहीं। देखा तो काका, देखो, देखो, हम कहत रहे सारी ठीक मनई नाई है। यका बक्से भरेक नाई है, लइके चलो गाँव भर हमार दियो साथ नाई सार गाँव गढ़ा के देई। लइके चलो थाने दीन जाए का सारे कहिया, और ओकरे नाम लिखाई मुकदमा, सारी वहीं पर जेल में सड़े सारी। नहीं, नहीं, ये मैं न करो, हम आज के बाद कसम खा ली तो मोबाइल कूच डालब, कब्बो जिंदगी में फेसबुक के उंगली नाई धरब, अपार हमें छोड़ दियो। ना, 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 माने लायक है ना काका, बताओ जैसे हम ना होई, हमार मेहरुआ होत अगर हमरे जगह पर, तब तो ये पलझाए ले रहे होगा। और पलझाए के मने हम बताओ, पलहेरे के बानर होइ जाए बिना मतलब के, लइके बच्चे हमरे एक होइए नाई है, लइके चंपत होइ जाते, थाहे ना लागत कहूँ, ये नहीं छोड़ा लायक हइये नाई है। या कहे सुपुट्टू कि कुछ भय नाई, जानो, तू रहो, तू संभाल लेहो मामला का, अब रहा दियो, गाँव के बहिरे न ले जाओ, बात बेइज्जती होई बिना मतलब के। अब की जब ये कौनो हरकत करी है, तब हम नाइयन के कौनो पक्षधर रहब, जानो, तब तोहार जौन मन कही तौन कइ डारो। अब की मामला यहीं कइ दियो शांत, मार पीट लिहो बलगरे, अब इन्हें छोड़ दियो, कुछ दिन इनके ऊपर निगाह राखो, जानो।